ई का हुआ है डॉक्टर? रुक जा। दवाई यही है क्या? आओ। हाँ। रुक, चुप रहो। ससुर नहीं ते। दारू ससुर छोड़ा देब तोहार, ऐसन दारू ना, कबो दारू पीबे ना। रुका रहो। हाँ। अरे राम हो, इतना गर्मी बा, इतना गर्मी बा, रच्चौ रहाइस ना, अभी एक पाती तक ना हिलत बाटे। और ये गर्मी से इतना मूड़ पिरात बा, गोड़ हाथ इतना कुल पिरात बा, का बताई। आ जब तक दवाई खा, तब तक कुल सही रहत है, दवाई का असर उतरत, फिर कुल वैसे ही होइ जात है। आ डॉक्टर जवन नदी गाड़ेन बाटेन न, इन्हन के त यही गर्मी में इतना कमाई बा, इतना कमाई बा कि दुई ठो, दुई खुराक दवाई दे देहेन और 100-200 बिल बनाए देहेन है। अब पैसा तो होइ गयो अब खत्म। अब फिर मूड़ हमार पिरात है, चलत है आज फिर दवाई लेबई। पैसा ना नहीं है, आज गेहूँ देख दवाई लेबई। के 100-200 रुपये खर्चा करे, 1 किलो गेहूँ काम ना चलाई ले। तेरे चेहरे से नजर नहीं हटती, मैं डॉक्टरी क्या संभालूं। नदी गाड़ू जौन हियाँ गाना गावे बैठा है ना, सीधे दवाई बेचत है ना, दवाई बेचा। समझा कि नहीं? तेरे चेहरे से नजर नहीं हटती, दवा कैसे बेची हूँ? ये करई आई है? डॉक्टर है, ठीक बा, अच्छी आराम से तमीज से बोला और इज्जत दा इज्जत। ई बतावा, हाँ। भाई चार ठे कस्टमर आ जाए, हाँ। और तू ही गाना गावत रहा लबलबाई के, तो कस्टमर का सोची ना, ई सार पगलेट बा, चला एकर दुकान छोड़ा छाड़ी, कहूँ अरे, तो का पता अमेरिका से डिग्री लेके आई है, ठीक बा? हमरे यहाँ ना, जवन सतकौ मरीज नहीं आए उठत है ना, हाँ। वो हमरे यहाँ ठीक हो जात है ना। अच्छा। हाँ। वो तो हम देख लेता ही रोज ही ना, कितना तोरे यहाँ मरीज बात सुन ला, पहले बात सुन ला। अबे एक मने किडनी फेल हो गई रही, ठीक बा? ओकर दोनों किडनी ने सड़ गई रही। तो वो अमेरिका से लौट के हमरे यहाँ आई है। हाँ, तो तू अपन लगाई दे। अरे, सुनबू ना बात? हाँ। तो ओकर जौन बा ना, हमरे यहाँ से इलाज भा, तब वो सही हो गया है। अच्छा। हाँ, अब बढ़ बढ़ जा, जबान न लड़ावा, काली काली के पिलिल्ली आई हमके चरावे। हाँ, तू तो परसों पिलिल्ला है ना, आई है बड़का हुआ बोले बने। लेकिन आए अपन यहाँ बिजनेस संभाला ठीक ठाक से, समझा? अगर काम में ध्यान लगाउबा ना, तो आज जिंदगी संवर जाना है, तैसे ना वही रोड पे बियल्लन की तरह ऐसे खड़ा रहबा। तो डॉक्टर हम एक तू हो? तो हमहू तो कुछ ही कंपाउंडर ही ना। कंपाउंडर नहीं होवे, तू जानता हूँ नर्स और नर्स। हाँ। अबे सिखा था तो ओका सीखे में 5 साल लग जाए। हाँ, तो ठीक बा, हमहू कायदे से सिखावा पढ़ावा, समझा कि ना? हमार माई बाप ना हमें भेजे हैं तोरे पास सिखावे बरे, और तू जब यहाँ आसकी लड़ाउबा तो हम काउ सीख पाउब? अरे थोड़ा जानता हूँ ना, हमारा मन लहरिया जाता है, तो थोड़ा गाना वाना गाई देते हैं। मन के अपन बटोर के काबू में रखा ना, रात की अपन मन के लहरियावा करा। तो गाना गाए से कौन तो काम कुछ कह देगा? कहीं ना दिया तो हमें बहुत कुछ लग गवा, समझा कि नहीं? गजब मनई है वो, पहले बात सुन ला अब। सुनावा। हाँ, तो कब सिखावत है, ठीक बा, ध्यान दब। हाँ। कौ भी आवे, हाँ। और कौनो रोग रहे, हाँ। ए टू जेड शरीर में, ओकरे पूरी बॉडी में कौनो भी रोग रहे, हाँ। ओसी तोसी मतलब ना बे, ठीक है? सीधा सिंपल से ऐसे उठाओ दवाई, हाँ। कौन दवाई? दर्द की दवाई। हाँ। और ये कैंची, हाँ। ऐसे खींच से ना, हाँ। ऐसे खींच से देखा, काट। ऐसे एक गोली काट देहू। हाँ। मतलब कौनो भी रोग रहे, ए टू जेड ही मनई कौनो शरीर में, तो का एक दर्द की दवाई और एक ना गैस की दवाई दे के आई। ठीक बा। समझ गयो ना? हाँ। बस, एमन का सिखावे के बा? तो का सिखा दे, और कुछ चाहिए? कैसे ना दिखाता हूँ। डॉक्टर। हाँ। नमस्ते। नमस्ते, बतावा। अरे, बहुत हमार तबीयत खराब बा, गर्मी से एकदम परेशान ही। तो? हमें दवाई दे दे। गर्मी से परेशान हो? हाँ। चला ठीक बा, तोहार इलाज करता ही। आवा यार, आवा। हमार मूड़ बहुत पिराता है। तू करबा कि हम? रुकी रहा, डॉक्टर हम महीने। पर नहीं, पहले तुहिन कह ले। बैठे है चुपचाप। डॉक्टर हम ही, तू हो नर्स। हाँ, तो हम नर्स ही, तो हमसे ना रिस्पेक्ट से बात किया करा। देखा, ज्यादा अगर बोलू, भगाई देब, सिखाओ ना, ठीक बा? हाँ, भगा देब, पैसवा ले लेबा लड़ाई अपन। करत हत गया तू सभे। लड़ाई नहीं करते, ये जानता हूँ, नर्स हमारे यहाँ सिखाई, तो ज्यादा जबान लड़ावत है। एक काम कर, तू पाछे घूमा, पाछे। तोरे मूड़े में दर्द बा ना? हाँ, मूड़ बहुत हाँ, पीछे घूमा, पीछे। हाँ, ठीक बा, बैठे। ई का करता हूँ? दवाई देता ही। तो अबे जब देख लेब, जब तोका काटे का दवाई तब काटबू, ठीक है? पहले एडवांस में करबू, रखा। ऐसे चिल्लाबा ना, तो हम तोरे यहाँ सीखब उखब ना, चली जाब। ठीक बा, पहले उठा। हाँ। उठा। हाँ। तू आ बैठे कुर्सी पे। तू यार खड़ी हो बाबा। काहे? अरे तो जौन मरीज है, वो बैठी है ना। अब तू आपन कुर्सी छोड़ दे ना। तू नर्स होई के काव कही जाते बैठे और मनई जो ना खड़ा रहे ना। हम लेडीज जो खड़ी रही है, तू जो ना जेंट्स होई बैठे रहा। ए, तो बिट्टी बगल हो, हम डॉक्टर है, डॉक्टर। वो घूम घूम टहर टहर मरीज देखत हिन, बैठी ना रहतिन, डॉक्टर सही कहत हन। डॉक्टर जानत हू? हम डॉक्टर है, ठीक बा, अमेरिका से पढ़ के आई है। हमहू लंदन से पढ़ के आई है। लंदन से ना आई, कहते सीखे हो भी इलाहाबाद में। अच्छा, बड़ा आई है। हाँ, और नर्स वाला कोर्स बहुत बड़ा ना है, ठीक बा। ज्यादा से ज्यादा जान का करबू तू, बिस्तरा लगबू, मरीज के जौन है झाड़ा पोछा करबू, नहवाबू धोबू, ये करबू, तू डॉक्टर कभो न बन पाबू। हाँ, अच्छा। हाँ, बोला जिन, समझ गया हूँ? तोहार चेक कर दे, और कुछ? नाही, बहुत जोर मूड़ पिरात है, मैं दवाई दे जाई। हे, दवाई दे, दवाई दे, दवाई जल्दी दे, जौन कहे, ठीक बा? डॉक्टर, आराम होइ जाए ना? अरे बिल्कुल, तू टेंशन ही जिन ला। काहे से हम बहुत परेशान हई। आज दवाइये लइ जाए खाई थे, जब तक दवाइये का असरिये रहत, ठीक रहत है। दुई ठे। डॉक्टर, फिर वैसे पिराई लागत है, असरिये खत्म हो जात है तो। ढक्कन। रुक जा, एकदम पगलेट है का? डिटॉल है, डिटॉल पी जात है। हम सोचे मूड़े का आराम हो जाए। डिटॉल है, ऐसे धो जात है कौनो घाव हो। यही बारे कहे डॉक्टर साहब ना, हमें सिखाई दे, सिखाई दे, लेकिन तू सिखावते ना, तो हर नजर कहूँ औरे भागत रहत है। डॉक्टर, इनका कादत सिखा नहीं कि पियाई नहीं तो मर मुरी जाए। दवाई दे जल्दी। अब तोका दवाई दे दे, ठीक बा? हाँ, ठीक। अब दर्द के दवाई दे, गैस के दवाई। पिरात बाटे मूड़ और तू दर्द के गैस के दवाई देता है। तो मूड़ पिरात बा, दर्द के दवाई से जाए उ? लेकिन गैसिये के दवाई का करे देता है? देखा, गैस के दवाई ऐसा ना, जब गैस के दवाई खाबू ना, जब तोहर पेट सही होए, तो तोहरे जौन शारीरिक पूरा रोग बा ना, कट जाए। मतलब सारा रोग के जड़ जौन है पेट होत है। अच्छा, ठीक। ठीक है, समझ गए ना? 540 रुपया। हाँ, ठीक बा। ई का बा? गेहूं है। अरे, तो हम यहाँ बर्फ बेचे आई है। अरे, दवाई देता है तो का भाई, जवन है का कही, गेहूं ले ले, का बर्फ है सब देते हैं जवन है गेहूं के। जना जान पर हम बर्फ बेचे आई, तू ले आई गेहूं दे कि बर्फ ले? ई डॉक्टरी है, ठीक बा? हम अमेरिका से डॉक्टरी सीख के आई है। ई आंडू पांडू डॉक्टर ना हो, ठीक है, कि अपन 2 रुपये, 4 रुपये के दवाई दे दे, झोला छाप ना होई। एक मिनट। गोली देहे बाटे। ए, डॉक्टर साहब, हे लुअठवा जौन तू हियाँ गलवा में लगाए, काने में लगाए चेक किया जाते, तबे लागत है उनका दूसर दवाई देता है तू। अरे डॉक्टर हम एक तू हो। तमऊ कंपाउंडर रही। तो डॉक्टर हम एक तू हो। हाँ, तू हाँ। तो हमसे ज्यादा जानबू? हे डॉक्टर, हाँ। हम जात ही, तुसे अपन ही लड़ाई करत जा। चला ठीक है, जा। अरे, अरे, रुका, रुका, रुका। ई का हियाँ मलाई लेही का है? अरे, दुई खुराक दवाई देहे बाटन है, केतना लेही? 1 किलो पूरा गेहूं, पूरा 1 किलो जोख के लेके आई। अरे, ठीक है, ठीक है, जा। ई दुकान ना है बनिया के। जा, जा, जा। जा, आओ बैठे। आओ जल्दी। तू दुकान ना दिख, गाड़ू ना चला, समझा कि ना, ऐसे डॉक्टर चलउबा तो। हाँ? बड़ी बड़ी जिन बोला, ठीक है। तोरे मायो बाप बेचारन तोरे पीछे रुपया लगाए। एक बात कही? हाँ, कहा। अगर तू ना हमसे सेट हो जाबू ना, तो हमरे डॉक्टरी में जितना दिन भर कमाई होए ना, सारी कमाई तोरे पर लुटाई देब। अच्छा। हाँ। एक बात बताई? हाँ, बतावा, एक बात नहीं, 10 बात। हाँ। तोसे ना सेट ना होई का है। तब? हमें खाली सीखे का है, मन माई बाप हमें सीखे पर भेजे। जब तक तू हमसे प्यार न करबू, तब तक तोका हम ना सिखाऊ। जिन सिखाओ हम दूसर। तोका देखा हम तबे सिखाऊब, जब तू हमसे प्यार करबू। अच्छा। अच्छा, ई बतावा, सिखवनी तू हमका पैसे देता हूँ? हाँ, अब महीना पूरा हो देबे करब। अच्छा, पैसे देता हूँ। देवाई देखी तब जानी। मलाई नहीं तोका कुल देवाई देब हम। मलाई खाइए। यहाँ आयो काम करा, काम करके जा अपने घरे, और वह जब एक महीना पूरा हो जाए, हमार पैसा हमका दे दू, सिखवनी। हाँ, तो दे देब, ज्यादा ना बढ़ बढ़ के बोला जिन, समझा कि नहीं? हम तोसे सीखे के शौक ना लगा बा। ठीक है, ठीक है, बोला जिन अब, अब जिन बोला। का यार भाई, कहाँ जाता है? काहे, तोसे कौनो मतलब बा का? अरे यार भैया, मतलब बा यार। जात ही डॉक्टरी, काहे के? चलबा का? यार भैया, काल चला गए बराते में, खा रहे छेना, जानता पेटवा बहुत झरत बा, कम से कम 21 बार गए लोटा लेके हम। चला तो हूँ। चला यार। आवा। ऐसे चलबू मटक के जिया करी धकी धक सढ़ुआइन, सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन, सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन। ए, हे, हे, ढेर पगलाई जिन करा, जानता भाई, हमार मुड़वा सनक जाए ना, तो भाई तोहका ही हम मार मार के उलाट देब। बात सुना, अगर सही से न रहबू, हमार कहा न करबू, तो तोका हम न सिखाऊ, ठीक है? हाँ, तो हम ना हाथ जोड़ते दसौ ना, तोसे नाही सीखे के बा, समझा कि नाही? तू जब से हम हियाँ बैठा ना, तो हमार दिमाग चाट ले बाटे। दही जवन करत है, ओकर देखा। जय राम डॉक्टर साहब। जय राम, बतावा का काम बा? डॉक्टर साहब, बहुत ज्यादा दारू पी लाग गई है। हमरे घरे वाले बहुत मारत हैं हमें, मार घरे से निकाल देते हैं। तो? तो वही कौनो दवाई दे जौने हमार दारू छूट जाए। दारू? हाँ। तोहर दारू छोड़ा के ठेका देखात का, यह जानता का? हाँ। यह डॉक्टरी? हाँ। हाँ। डॉक्टरी में तो इलाज होत है। ठीक है, चला बैठे। करता इलाज। हाँ, बैठ गए। हम जानते दारू पिए के चक्कर में अपन घर दुआर बेच देहे होबा। 3 बीघा खेत बेच देहे और पुरनका जौन घर रहा ओका बेच देहे। और कुछ बचा बा? एक्के उहे मड़ई बची बे। उहो बेच दे। ओका बेच देब तो रहब कहाँ? रोड पे रहा। हाँ। खेते में रहा केहू दूसरे के। मार खदेर देई हम्मै। तो प्रधान सरकारी आवास दिवाई देब, हमर रहा। हमरे हियाँ चला रहा। इनके हियाँ रहा। हाँ। तोका हम चिन्हते ही ना है, कहाँ घर अब तोहार? हम तोका घर कुल बताई देब। ठीक हमरे हियाँ रहा। हे, ठीक बा। अपन जौन आयो सीखे ओका सीखा, ठीक बा? बड़ी बड़ी ना बोला, ठीक बा? ठीक बा। हाँ। अब कल से लिपस्टिक ना लगाई के आओ, ठीक बा? काहे? लिपस्टिक लगाई के आओ तो लवंडा तोका देखा देन कुली। हाँ, तब का हो? हे ससुर, हे डॉक्टर हम, ठीक बा? ए इन कंपाउंडर अबे सिखत हइन। यार बैठाऊ। ठीक बा। यार। एक आध दिन कहि देउ ना, डॉक्टर हम ही, तू है कंपाउंडर। अच्छा। हाँ। जौन कहे ओकर ध्यान सुना, लिपस्टिक ना लगाबू, ना पाउडर लगाबू। और भैया से ना, जौन तार ड्रेस है, सादा ड्रेस उजरका पहन के आऊ, ई लाल पियर ना झमकउआ फैंसी ना पहन के आऊ। हमार मर्जी, हम चाहे जौन पहनी, ओसे तोसे का लेना देना है? नर्स मना उजरका कपड़ा चलत, उजरका। हम लेकिन पियरका हरियरका ही पहनी थी। तोरे घरे में भैया ना आए, ठीक बा, तो बताए तोरे माई बाप के। जरूरत नहीं। बताओ अब का समस्या बा? लिपस्टिक ये तो आप मस्त लागत बे एकदम। ससुर दवाई ले आए, लिपस्टिक देखे आई है। डॉक्टर उहे दरुइया हमार उहे छोड़वाए देता। ससुर दारू हम 2 मिनट में छोड़ा दे, देखा। हाँ। केतना पिए वाला दारू रहा है। हाँ। हमरे यहाँ एक मनई आए रहा ना, हाँ। चड्ढी में ना हग मूत दे रहा दारू पी के। हाँ, हाँ। केतना बड़ा पियक्कड़ रहा है, हाँ। दारू 2 मिनट में छोड़ाई थे। हाँ। 3 दिन हम हग मूत दे रहे चड्ढी में। छोड़ाई तोर दारू? हाँ, छोड़वा बस शांति से यार मुँह करे। हाँ। शांति से ओहार मुँह कइके ना बैठे रहा। हाँ। जौन करी बस वही देखत जाए। ठीक बा। ठीक बा? ठीक बा। तू दारू आज के बाद कहूँ पीबे नहीं करबे। ठीक बा डॉक्टर। हाँ। अरे, ई दारू छोड़ावे के कौन तरीका आटे? चुप रहा, डॉक्टर हम महीने, तू अहू। बीचे में कौनो काम हो ससुर, बीचे में लिबिर लिबिर कूदबू जरूर। हमहू कुछ जानी थी। तो देखा, जौन हम करे ओका देखा बस। ठीक बा? मरबू लोभ कर देबू। ई का हुआ है डॉक्टर? रुक जा। दवाइये ही है क्या? आओ। हाँ। रुक, चुप रह। ससुर नहीं ते दारू ससुर छोड़ा देब तार ऐसन दारू ना, कमो दारू पीबे ना। रुका रहो। हाँ। रुक जा। बोल जिन ससुर। बोले जिन बिल्कुल ही। अगर ससुर बोलबा ना, पट्टा से मारब अब भाई। दारू तोर ना छूट जाए, अब आज के बाद दारू ना पीबे। हाँ, देख, तोरे मुँह पे टेप मार देता ही ने, तो आज के बाद ते बिल्कुल दारू पीबे नहीं करबे। हाँ, अगर तोरे दारू पियास लागे ना, मर जाए। चुप रहो। रुक। रुक साल नहीं ते। अरे बस कर, इतना मोटा नहीं बांधे जाए। ए डॉक्टर साहब। हम डॉक्टर है ने? अरे इतना मोट बांधे मर जाए, सांस ना ले पाए। डॉक्टर हम एक, तू हम अमेरिका से डॉक्टर सीख के आई है। ला मर जा, हो गया, हमें का करेगा? यार नुकुरवा ओकर खोले ही सांस लेबे दो। मुँह से ना ले पाए। रुक जा अब। बस। अब तई आज के बाद दारू न पीबे, बात सुन। न तई खाना खाबे, न पानी पीबे। तोर ऐसे मुँह हमेशा बना रहे, ठीक बा? जब तोर मुँह ऐसे लगातार 1 महीने बना रहे, तब दारू में तो ये अपने ऑटोमेटिक न पीबे। डॉक्टर साहब, हाँ। हमें लागत आई ना, तू बोले के चक्कर में हड़बड़ाई जाता, लागत सोचत आ काऊ बोली काऊ छोड़ी। का बोली, का छोड़ी? रुक जा। ले पकड़ मुँह। एक खाई ले संझा सवेरे। एकदम पगलेट यहू का? एका जानता है, अपने मुँह के आसपास लगाया जाए, मालिश किया जाए, तब तोर जो टाइट बने, तो नरम बना रहे। ठीक है ने? चल पैसे निकाल। ई का हुआ है? मतलब, लिख ले। मतलब खाता में लिख ले। ससुर तोरे बाप के है डॉक्टरी, बार बार तोहार पापा हैं, तोहार महतारी हैं, तू अउबे, सब अउबे, कहबे लिख ले, कब देबे? अगले महीने में? ठीक बा, चल। अब तै बताओ। ये डॉक्टर जानता है? हाँ। हमार पेटवा बहुत झरत बा। चला घरे बराते में खा लेना छेना चार ठे। उहे जानता बहुत झरत हमार पेटवा। रुक, यहाँ आओ, यहाँ आओ तै। रुक जी। पीछे घूम, पीछे घूम। रुक जी। ए ससुर, यार बैठ साले। आओ। बैठा रहे देना, बैठा, बैठा कौन ना। बैठ, अच्छा। चल घूम। यार। ई का करता हा? तई आज सवेरे से 21 बार गए बाथरूम ने। हाँ यार डॉक्टर, सही कहत है। तो ससुर डॉक्टर अमेरिका से डॉक्टरी सीख के आई है। अच्छा। अगर देखा, कई बार तू बाथरूम जाता है, कई बार खाना खाता है, पूरा आला लगा के ना चेक करके बताई देब। ठीक। 21 बार गया कि नहीं बाथरूम? हाँ यार, डॉक्टर गई। बैठ, बैठ। मोबाइल नंबर हमार लेबा? रुका, लिखत है। हे लड़की, हम कहा थे तू सिखाई हमरे यहाँ आई हो के आई हो लौंडा के मोबाइल नंबर दे? अरे डॉक्टर साहब, देखा, जैसे मान लें का कबो कोनो लाइफ में जरूरत पड़ गया, ता हम कंपाउंडर ही सीखत ही ना, तो सीख लेब, तो इनकर इलाज इनके घरे जाए के कई देब। इलाज ना करबू, हाँ। मरबू, इनका सुलगा देबू, इनका जिंदगी मरबू ना, लोप कर देबू। देखा, तो कौन दिक्कत समस्या होई, हमरे लगे फोन किया, ठीक बा? हाँ। हाँ। और टेप जौन बा, टेप बा, सुना, टेप ना, एक महीना ना खोले। हाँ, एक महीने। रख मोबाइल। चुप रहो। कर मोबाइल। ए, मोबाइल ये का बजाए है? बंद कर। मोबाइल सोबाइल बजाए के मारे जब हम कचरा कर दिया बा। चल। हम ना बजाए हैं। दवाई दे का, जौन कह रहे, ला पकड़ा। जल्दी दवाई दे। पाँच खुराक दे दे। हाँ, दे दे। दुन्नो जने के दे कि एक्के जने के? अरे, पहले एक दे, वो काम दे दे है ना। हम कौन दवाई देता है, हम ना दिग्गड़, मैं काउ करके हम दे देते हैं। ला भैया, एका संझा सवेरे दोपहरे खाया तीन टाइम। ठीक बा। तौने पाई हो यहाँ का होते कंप्यूटर ही सिखाई, एक दवाई ना काट बताइए था। ला। रुक जा, बात सुन। हाँ। के खुराक दे हो? दुई खुराक। तब का पाँच का हुआ? दुई खुराक दे दिए, पाँच खुराक खाइए ना। दुई खुराक दवाई बा। हाँ। एका जितना मुन दवाई बा ना, हाँ। सोवत में खाए के है। ठीक बा। सोवत में, इनाज जागत में। हाँ, हाँ, ठीक बा। देख, सोवत रहते ही, हाँ। ऐसे मोबाइल रहे, ठीक। अब अपने घर वाले को पहले बताए रहे, हाँ। सोते में तोरे मुँह में डाल दे हैं। ठीक बा। और ऊपर से पानी हम डाल दे हैं। ठीक, ठीक। ठीक बा ना? हाँ। हाँ, एक ध्यान दिए, सोवत के खाए के है। ठीक बा। पकड़ पैसे। यार डॉक्टर जानता, हमार माई यही पैसवा दे दे तोका। ससुर केहू के माई दे या केहू के बाबू। हे लड़की, एकदम से पगलेट ये गाओ, अब मैं फिर दारू पी लगे। तो यार मुँह ना यार के बैठे, उनके लगे रहवा लोभ कह दे, मार मुँह कर। हाँ, का तू बताओ रे, बोल। यही कहा रहा पैसवा वाली बात। पैसवा देखा, उनकर बाबू देंगे, तोहार माई देंगे, केहू काका देंगे, केहू गेहूं दे गए हैं। सबेरे से हमार कौनो धंधा बहाना बे। ठीक भैया, जानता हम घर से गेहूं चुरा के ले तोका दे दे। हाँ, ठीक बा, जा। ठीक। ए जा, ए लड़की, जा तो, तन्ने जा अब। हाँ, जा। आवा। ठीक बा, जा। कौनो दिक्कत हो फोन के। ठीक बा। हाँ, जा। देखा तो कितना हमार डॉक्टरी चलता बा, हमरे यहाँ ना मरीज की लाइन लागत, लाइन। हाँ, अरे है नहीं बहुरू, ऐसन डॉक्टरी ना बहुत कम देखे। केहू आवता है उधारी लिखवाई जाता है, केहू आवता है चाउर गेहूं दे जाता है, ऐसे डॉक्टरी चलत है। हम तो सोचत है ना बनिया की दुकान हो गई है, लज भैया किराना की दुकान पे सामान ला और गेहूं चाउर धक चला जा। जनबू ना, ठीक भाई, गंवाई डॉक्टर है, गाँव जेकरे जवन रहत है, उधार बाड़ी कई देत है। अब देखा, उधार कई गए ना, उनके बाबू अइहें, उनके महतारी अइहें, देख जाइहें। और जौन है गेहूं ना आइबे, दुई खुराक दवाई दे दर्द के, दुई खुराक 2 रुपये होत है, और 1 किलो गेहूं बा, अब मैं बेचे बगैर 30 रुपये पाई जाब। वैसे डॉक्टर साहब, एक बात बताई? हाँ। तू एक दिन बहुत बड़ा ना हाँ। भिखारी बनबा, समझा का? कटोरा लेके दे दो, दे दो, दे दो, भैया दे दो, ऐसे करबा। जानबू, ऐसे डॉक्टरी है ना चले। अमेरिका से लॉस एंजलिस से सीख के आई है। अरे, तू काऊ डॉक्टरी सीख के आई, हम कुल जानत है। तोहे काऊ लागत? तू जोन हमें पढ़ावत है ना, हम पहले पढ़ चुकी है, समझा? तबे तो हमरे यहाँ सिखाई आवत हो। हाँ। नहीं तो अपन खुद डॉक्टरी खोल ले तू। सीखे नहीं आवत है। हाँ। हम तोहरे बारे में ना कुल जानकारी ले आए रहे। हाँ, ठीक हो, जा, आज छुट्टी, बिहान फिर आओ, जा। अब है ना, अब हम तोरे हियाँ ना आउब, हमार पैसा दा। भाई, तू पैसा देबू हमका? हम काहे तोहई देब? तोहर मरीज आवत है, उन्हें संभालत है, सुई या दवाई या हेन। हमरे हियाँ बात सुना, हमरे हियाँ सीखत हूँ, ठीक बा? और सीखे खातिर ना पैसा दिहा जात, लिहा ना जात। सीखी थी ना, हम एक जगह सीखत रहे, हुआँ में पैसा देत रहे, जौन बाहर से आवत रहे मरीज लोग, वो पैसा दे, तू पैसा हम में नहीं तो हमरे यहाँ सिस्टम ना, जा घरे तू, जा, जा। ई का बा?